बेटवा पतुआ रहे कौन फायदा है, जब कुल काम हमहिन का करे के पड़त है। गोड़ उठाए चल दिहिन नैहरे, अबहीं तक लौट के अइबे नाहीं भइन। बताओ, कुल काम करत करत हमार हथवा गोड़वा एकदम से टूटा जात है। पता नाहीं का नैहरो में धरा रहत है, कूद कूद उहे नैहर, उहे नैहर उन्हें देखात है और कुछो नाहीं देखात। जब देखो तब नैहरे पहुँची रहत हैं। हमसे अब नाहीं सपरत है बहिनी काम धाम, जब कुल काम हमहिन का करे का बाटे, तो ऐसे पतुआ रहे कौन फायदा? आज बेटवा का भेज दिए बाटे, जाए के आन लावे। ए अम्मा, लो खाना दियो खाई, जाइत बाटेन कामे। देखत है अबहीं ये चाउर बिचारित बाटेन, अबहीं खाना कहाँ बना है? जाओ अम्मा, तोरे खाना के चक्कर मा हमार हमेशा लेट होई जावा करत है। तो काहे नाहीं जाते पतोहिया का लिवाए लउते हो? दुनो जनी रहा जात, तो एक जनी खाना बनौतीन, हम बहरे का काम धंधा कुल संभाल लियाइत, जल्दी से तुहें खाना मिल जात, खाए के तो ड्यूटी आपन चला जाते हो। हाँ अम्मा, ई बात तू एकदम सही कहिउ। तो रहे दियो, आज कामे पे नाहीं जाइत बाटेन, जाए के तोहरे पतोहिया का लिवाए लाई, तो तुहूँ का आराम होई जाई। ए झिनकू के अम्मा, पतोहिया का गए ढेर दिन होई गए नैहरे। अरे जाए के लिवाए लावत झिनकू, तो ठीक न रहत? हाँ झिनकू के बप्पा, हमहू उहे सोचत रहन, उहे दुनो जने हमरन बतुआत रहन, कहत रहन कि जा बाबू लिवाए लाव पतोहिया का हियाँ, दुइ जनी रहा जाए, तो एक जनी घर के काम कइ लिया करिहें और एक जनी बहरे के काम कइ लिया करिहें। जाओ बेटा, ए झिनकू, जा लिवाए लाव पतोहिया का हियाँ। देखत हो, तोहरे अम्मा का कुल अकेले काम करे के पड़त है। अच्छा ठीक है बप्पा, जाइत बाटन लिवाए लाइत हन। ऊ कहत रहन कि प्रधान जी का जाए के कह देते हो, आपन करवा दइ देते, तो वही मा लिवाए लाइत। अच्छा ठीक है, हम जाइत बाटन कह दीत हन, और तू वहीं से पर के चला आयो प्रधान जी के घरा, वहीं से जाए के लिवाए लायो। जा झिनकू के बप्पा जाओ, जाए के प्रधान जी से कह दियो, हम बेटउआ का सपराए के भेज दीत हन। ए बहिनी, ई अचानक दामाद बाबू कैसे आइ गए दादा? पाए लागी सासू अम्मा। खुश रहो दामाद बाबू, जियो नीके रहो। बैठो यह मचियो पे। और कहो दामाद बाबू हाल चाल, तोहर अम्मा बप्पा कैसन हैं? सब ठीक है सासू अम्मा, आपन बतावा जाए, घर के का हाल चाल है? हमरो सबके ठीक ठाक है, एको फोनो नहीं किहो, अचानक ही कैसे आए के फाट पड़े दादा? हाँ अम्मा, ई बात सही है कि हम फोन नाहीं किहन, हम सरप्राइज देवा चाहत रहन। ऊ का है ना सासू अम्मा, हमरे अम्मा का खाना पीना बनावे का हियाँ तमाम काम रहत है घरा मा, जनते है ऊ, तब बहुत परेशानी होत रहा, तो कहन कि रूपमती का भेज देती हूँ, लिवाए लइ जाइत। फूलमती, ए फूलमती, तनी पानी ले आती बहिनी, तोहार जीजा आए बाटे। जीजा नमस्ते। खुश रहो। और फूलमती, का हाल चाल है? हमार हाल चाल ठीक है जीजा, आपन बताओ। लियो पहिले पानी पियो, बाद में बतुआओ। कहाँ गई तोहर दीदी? वो नाहीं देखात बाटिन कहूँ। दीदी घरा मा सूती हैं जीजा, जनते हो रात भर मोबाइल चलावत हैं और दिन भर सूतत हैं। रात भर मोबाइल चलावत हईन? ए भैया, केहू से बतुआत तो नाहीं हईन? कहूँ दाल में कुछ काला तो नाहीं है? ई तो बहुत खराब आदत है। एक आध घंटा मोबाइल चला लिए तो ठीक है, अब रात बना है सूते खातिर तो रात भर मोबाइल चलइहैं और दिन भर सुतिहैं। ऐसे तो नाहीं चल पाई हमरे घरे। अरे नाहीं दामाद बाबू, उतना ज्यादा नाहीं चलौतिन, ये झूठे कहत बाटिन। अरे सासू अम्मा, अब लेट न करो, ला सपराए दियो। प्रधान जी के गाड़ी मांग के लेके आए बाटेन, उनहू इंतजार करत होइहैं हमार। चली सौकरे पहुँच जाई। ऐसे कैसे तुरंते सपराए दिए दामाद बाबू? जनते हो बिटिया के पठौनी में बड़ा खर्चा लागत है। अबहीं कपड़ा लत्ता कुछ लेबे नाहीं भए हैं, अचानक आए के पहुँच गयो और कहत बाटे कि सपराए दियो। अरे नाहीं सासू अम्मा, ज्यादा खर्चा करे के कोनो जरूरी नाहीं है। आजकल जनते हो मेहरारून के तमाम कपड़ा रखा रहत है, वही में से कोनो पहिनाए के भेज दियो, हमें कोनो ओकर उ नाहीं है। अरे नाहीं जीजा, ऐसे कैसे हमार दीदी चली जइहैं? नया नया साड़ी उन्हें खातिर चाही, यही से आज रात भर रुको, बिहान चला जायो। नाहीं, रात तो नाहीं रुकी पइबे, आपन गाड़ी होत तो रुकिन जाइत। जनते हयू, प्रधान जी के मंगनी मांग के लइके आए बाटेन। अच्छा ठीक है दामाद बाबू, जब नाहीं मनबो तो सपराई देत बाटेन, लइके जाओ। ठीक है, जल्दी से विदा करो सासू अम्मा। गोड़ धरित है सासू अम्मा। जियो नीके रहा दुलहिन, दूधो नहा पूतो फलो। बहुत नीक किहू दुलहिन जोन आइ गयू दादा, हमें बहुत दिक्कत होत रहा अकेले, घर के काम करी कि बहरे के काम करी। आ चलो घर में तो वहीं बतुआवा जाए बढ़िया से। ए अम्मा, लइ जाओ इन्हें पानी वानी पियाओ, हम जाई प्रधान जी के करवा दे आई तो आई। ठीक है बाबू, जाओ दे आओ। आ चलो दुलहिन घर में। दुलहिन, ए दुलहिन, तनी पानी ले आउती, पी लेइत। हले अम्मा, पानी पी लियो। ई का पहिने बाटी दुलहिन? ससुरारी मा ई कुल नाहीं पहिने का चाही, साड़ी पहिने का चाही, साड़ी। भय बूढ़ा, तुहे का मालूम है, आजकल सब चलत है, जौन मन कहे तौन पहिनो। लियो पहिले पनिया पी लियो, ओकरे बाद जौन कहा सुने का हुए तौन कहा सुनो। देखो दुलहिन, केकर फोन आए बा तोहरे मोबाइलिया पे। हेलो, का करे का तू फोन लगाए दिहो है? अब्बे हम लगाई। ए बहिनी, केकर फोन रहा जौन हियाँ से चली गईन? नैहरे के फोन होत त यहीं हाल चाल पूछ लेतिन, बतुआ लेतिन। चली देखी तो केसे बतुआत हईन दादा। ए अम्मा, रूपमती नाहीं देखात हईन, कहाँ गईन? पूरा घर छान मारेन। का बताई झिनकू बेटवा, यही लाइन हमें एक गिलास पानी दिहिन है और का जनी केकर फोन आइ गए दादा, हियाँ उठाए के नाहीं बतुआनिन, चली गईन पिछवा बतुआए। अच्छा, चली देखी तो केकर फोन हुए। हाँ, हाँ, चलो बेटवा जल्दी से। का करी, हमार आवे का मना नाहीं रहा, लेकिन हमार अम्मा भेज दीन जबरदस्ती, तो चली आयन। बताई तो हन, जहिया से तू चली गए हऊ, हमार तनिको मन नाहीं लागत बाटे हियाँ। खाना पीना कुछ नाहीं हमसे खाए जात है। हमरो तो वह हाल है, एक टाइम खाना हमहू खाइत बाटेन, बल्कि अब का करी, बहुत मजबूरी में बाटेन। अब तुमसे कैसे बताई दादा? रुको, तोहरे माई का प्रणाम करी। के रहा हो, केसे बतुआत रहू? ऊ हमार सहेली रहिन, फोन किहे रहिन, वही से बतुआत रहन। अच्छा, तोहर सहेली रहिन, तो हमरे समनवा काहे नाहीं बतुआनिउ, काहे आड़े चली आयु? तब का हो, जब तोहर सहेली फोन किहे रहिन, तो का हमार अम्मा तुहे बतुआए ना दियत? तोहरे सबका हम कैसे विश्वास देवाई दादा, जब कहित बाटन कि हमार सहेली रहिन, फोन किहे रहिन। ज्यादा बकवास ना करो हमसे। मने पागल समझे बाटिउ हमरे सबका, तोहर सहेली रहिन। अरे जब हम घरा गए रहन तोहरे, तोहर बहिनिया कहत रही कि रात रात भर मोबाइल चलावत हईन, तब्बे हमें कुछ शंका होइ गए रहा कि दाल में जरूर कुछ काला है। चलित हन तोहरे महतारी के लगे फोन कइके तोहर कुल कदरथाना बताए देबे और कहि देबे कि अपने बिटिया का लइके जाओ, हम नाहीं रख पाइब अब। छोड़ दियो हमें, रहे दियो, हमरे अम्मा के लगे फोन ना करो, हम बताइत बाटन के रहा। बता, बता के रहा? ऊ बताई ना अम्मा, एक ठो हमार बॉयफ्रेंड रहा, तो वह कब्बो कब्बो फोन करत रहा, वही से बतुआइत है ना अबहीं तक हम। कहो, जब तोहरे पास बॉयफ्रेंड रहा, तो का करे हमरे बेटवा से शादी कइ लिहू? केहू के जिंदगी बर्बाद कइ दिहू, अपन तो बर्बाद करेन बाटिउ। अब एक काम करो, अपन झोरा झंडा उठाओ, जा अपने नैहरे। अब हमरे सब नाहीं राख पाइब तूहे। तब्बे तो हम सोची कि काहे भाग भाग नैहरे रहत है हरदम। हम समझ नाहीं पावत रहेन दादा, अबहीं के कुल समझ पाएन है माजरा। ई जात रही वही का मिले के नाते से। हाँ तब का अम्मा, अरे एकर बहिनिया कहत रही कि रतिया भर मोबाइल चलावत है और दिना भर सूतत है। लइ जा झिनकुआ, लइ जा, लइ जा, एका नैहरे छोड़ के आ। अपन वहीं रही, चाहे बतुआई, चाहे बियाह करी, चाहे जौन करी, लेकिन अब हियाँ नाहीं रहे का इन्हें। चल नगिनिया चल, तुहे पटक के आई तोरे नैहरे। अरे हमार सासू अम्मा, हमें माफ कइ दियो, हमें घर से ना भगाओ दादा। हम कहूँ मुँह देखावे लायक नाहीं रहि जाबे, हमार पहिला गलती समझ के माफ कइ दियो। अब आइंदा ऐसे गलती कबो नहीं करबे। नाहीं, नाहीं, अब तुहे हमरे घरे नाहीं रहे का बाय तो नाहीं रहे का बाय। जा वहीं अपना दादा माई के घरे रहो। हमें माफ कइ दियो हमार सासू अम्मा। रहा दियो झिनकू बेटवा, इतना रोवत गावत बाटिन, माफ कइ दियो। आइंदा ऐसे गलती किहिन ना तो इन्हें लात मार के भगायो। देखो दुलहिन, नैहर मा जौन किहू तौन किहू, अब ई तोहार घर हुए, तोहार परिवार हुए, तोहार ससुरार हुए। हियाँ ई कुल नाहीं चलि पाई, ई कुल करबू तो जिंदगी बर्बाद होइ जाए। हमें माफ कइ दिया जाए अम्मा, अब आइंदा ऐसन गलती कब्बो ना करबे। अच्छा ए बहिनी, भैया, बाबू लोग, ई वीडियो सिर्फ आप सबके मनोरंजन के लिए रहा। ई वीडियो कैसे लाग, कमेंट कइके जरूर बतावा जाए। अगर ई वीडियो आप सबका अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपन ई चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप